रास्ता एक ये है। के भैया, के है तू? हम टोकन वाले ही, ऑफर आया है, बेचत ही सामान। टोकन वाले यहाँ? काव काव है टोकनवा में? अरे टोकनवा में बहुत कुछ है, अपाची गाड़ी है, फोर व्हीलर ये है। अपाची गाड़ी हमरे कौनो काम करे ना, फोर व्हीलर हमरे कौनो काम करे। झुमका है, हार है, बहुत चीज है। हरवा केथा क रहे? सोने के रहे। सोने का, अच्छा। कूपनवा कितने निकाला, खोला था? 100 रुपीज, 100 रुपया में। अच्छा, चला ठीक है। बाबू। खोलावे के हमका कुछू ना, ना, तू हमका लागत है चोर। नाही भौजी, ऐसे बात नाही ना कहत ही। कतो तो ड्रोन व्रोन उड़त है का? कतो ना, ड्रोन का, ड्रोन हम जनबे ना करी। अगवा रास्ता बा। अब तू पकड़ाई गया ना, तू यहाँ चोर है। अरे, यहाँ आके, अरे, बतावा ले, आज हम बची गए चोरी होए से, नहीं तो आज हमार घर बार सब लूटी जाते। बतावा ले, अपने बियाहे का सोने का हार रखे ही, झुमका रखे ही, नथिया रखे ही, आज तो हम बर्बादे होइ जाए। दिन दिहाड़े चोर आई जात हैं घरे भरे में। के दिखाई गए हमरे घरे ना, हड्डी पसली एक कई देबे। तो कहाँ है मुर्दा आवे चला जाता है हमरे घरा में? मिल गया तो कहा दे, कूपन खोलबे भैया, कूपन। अरे, ई सब हम फर्जी काम ना के, ठीक बाटे। अरे, किस्मत आजमाए ला बहुत महंगा ना, ना, 100 रुपया बहुत आजमाए किस्मत, ठीक बा, हमेशा साला लॉसे भा बाटे। का पता तोरे मेहरारू हार निकल गया है माँ, ऑफर में। का का बा हो तोरे पास? हमरे पास बहुत बम्पर ऑफर है, बम्पर। इधर आवा, सामने आवा। बतावा। कौन ऑफर है, देखावा। देखा, एक अपाची बाइक। हाँ। एक केली प्लस शैम्पू का बड़ा पाउच, एक सेंट। अरे, ये सब सस्ता आइटम तो बतावा। पहले और रख दिया। और ये हो गया एक स्कॉर्पियो काली, ब्लैक वाली। अरे, समझते ब्लैक काली एक चीज होता, आगे बताओ। या फ्रिज ये है, या टेलीविजन है। हाँ, एलईडी टीवी। हाँ, स्मार्ट बाटे। कै इंची का है? 32 इंची। अच्छा। इतना ऑफर है मेरे पास। मगर ई जान ला, हम जब भी खोलाई हमेशा हमार लॉस भवा, ठीक बा? ई साला सस्ता ही आइटम खुला तो हम जौन 100 रुपये के नीचे बा था। अरे, कैसे 100 रुपये के नीचे वाला खुल जाए, बतावा? वही खुलबई करत हमेशा। कसो है एकरा? देखा था, एक जने लूटे आए बटन, ओइसे साला ड्रोन चोर से सब पगलाना है ना हुआ, यहाँ लूटे दिन दिहाड़े। ऐसा कुछ नहीं न हो। जाना था का इनका, पहचानता का? अरे, हमका इना, हम खोलाए रहे ना, हाँ। एक टीवी पे आए ही और कहे रहे लाइक चौबे, वह आए ही, इनसे मिले हम। 100 रुपया में इनके लैपटॉप खुला रहा, टीवी ना खुली रही, और तोका वही दे उतो रही। यार, तू सब भुलाए भुलाए, खोलाए खोलाए भूल जात है यार। अरे, ला। ओका हम कितना दार फोन कराए। और एक यूरिया बोरी है, ला। ला देखा। 100 रुपया में पाए हैं। का बात करता? ले, देखा, यूज करा। 100 रुपया में पाए। अंगूठा लगवाइए। हाँ। और देबे कि बस एक ही चीज देबे? 100 रुपया में का तू हाथी घोड़ा लेवइया है का? तीन ठी खोलाए रहे, हमार तीनों खुला है। तो तीनों तो पाए ता, घर में आज उठी ले लिया का? अच्छा, वो तीना देहे रहे। एकदम हाँ, कल को काम करा। पैदल है। 100 रुपया ले ले, एक काम करे, हमका जमा ता है। जमा हो चाहे बमा हो, अपन खोलावा, पैसा हो तो, नहीं तो जा भागा हमू। बतावा। देखे में तो लागत ना यार शरीफ, मगर हम खोलाए लेते ही इनके बात पे। और जाने, गौना में चला, भौजी हरे लखत यहाँ है, हमरे बगलिए, और रहू खोलइए। ठीक है, अब। रुका, रुका, पहले हमार खोल दे, तब जाना। बतावा। लवा दा। पहले 100 रुपया कैश दा। अरे दाई दे, पहले खोले देबा। 100 रुपया नगद जमा करा। अगर भाई हम खोल देब, सामान खुल जाए, कहीं भाग जाई, बाद में ले आके देब तो तू मनबे नहीं करे प्या। अच्छा, ठीक बा। पैसा दा। एक काम करा तू, बोला। खोला, पैसा दई देबे यार। नाही देबे ता। अच्छा ही बतावा, तू हमका भाई गड़िया दई देबे का अगर खुल जाए तो? हम मंगाए देब गाड़ी। हम या पैसा ना खोल के कहाँ से गाड़ी ले? सुना, तू गाड़ी मंगाए देबे, हम ना, हम घर से पैसा मंगाए। ए, खोला। चला भाई साहब, इनके बस का नाहीं ना। चला हमरे गाँव में। आज रुकबे? हाँ। अच्छा खोला, ना मन बात का ठीक है तोरे पास? पाँच कूपन है। पाँच के पाँचों खोला ला, हमरे पास 500 रुपये हुआ है। आज तो काम फंसाइन दे। बिल्कुल लावा दा। ला। का हमका लखा था, हमूर खोला बा। ला, खर्चोला एका। अरे गजब, यूरिया के बोरी खुली है माँ। यूरिया के बोरी लिख लिया है, सामान दे दी, सब खोलब्या। एक काम करा, सब लवा इकट्ठे पूरा सामान। ला खोला। खाली है। ऐसो होत का? और ना का, 100 रुपया में का फोर व्हीलर से घूमे के सपना देखे यहाँ का लड़का? अगर ऐसे सब खाली निकल जाए तब तो वहाँ 500 पानी में चली जाए। बिल्कुल चली जाए। का हो? किस्मत या। ला खोला। का कहा था? खोली के ना है, बंद कर दी। दुइये ठे खोले, वो पैसा वापस आई ले। या फायदा हम पाए ही, तू ले लिया। ला खोला ओका। बात सही कहा था, मान ला एक ही खाली चला गया, सब थोड़ी ना खाली है। खोला, खोला। इहो खाली यो है। सार खाली चला गा। एक काम करा ला, दो ठी और है कला। अगर बच्चा सब खाली चला गा ना, ये बांध दे पेड़ में। हाँ, हाँ, चला खोला। ठीक है। खोला, खोला। सेंट, सेंट। ले, फायदेमंद वाला काम हो गया। अब मेहरारू जाए नैहरे सेंट मार के जाए। अरे यार, सेंट मार के जाए, कहूँ भूत प्रेत पकड़ ले, समझ के झरोक पे ना। ला, ला, बहस न करा, इहो खोला। यो सारे खाली चला गा, यो खाली चला गा। सामान दे। सामान दे और एक चीज पहले तू हमका बतावा। बतावा। जो लंबी लंबी फेंके रहे, अपाची निकले, स्कॉर्पियो निकले, लैपटॉप निकले, ये सब कहाँ चला गया बतावा? असल बात, अपचिया जोन रही ना, उ निकल गई मनोज का। हाँ। और जोन स्कॉर्पियो ना रही ना, उ पट्टी वाले काका के निकल गई। अरे तो हमका ई, मतलब, कुछ ना निकलत, काहे खातिर देन रहे? अगर तोका ऐसे बताए ना, टिकटवा हमारे कैसे बचत? ला, सेंट। मतलब हमका चूतिया बनावे यार। चूतिया ना बनावे, अरे सेंट आ, ला पकड़ा। चला सेंट रही, मगर हम फायदे में ही, टेंशन ना, जब यूरिया एक बोरी पाऊ ना, फायदे में रहा। ला। ई का बा? ए है यूरिया की बोरी, ला। ए मुर लावा फिर। मतलब कि यूरिया कहाँ गए एमा से? ओमा लिखा रहा नहीं कि यूरिया की बोरी, एक बोरी यूरिया ना लिखा रहा। यही खातिर हम खुलावे ना चाहत रहे। भाई साहब, हाँ। आगे चला। ए मुर आवा। और जो ना एक ठे खुला रहन वो देबे। ओम खाली त रहा नहीं। अब चले, इतना टाइम नहीं ना। चलते ही। I am पूछ। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ गया है। एक तो नवरात आवत है, इतना लाइट कटी है, इतना लाइट कटी है, इतना गरमत है, पानी बरसत है भगवान, उतना ही गरमत है। बताओ, जितना शारीरिक पानी है, सब तो निकल जाता है। बम्पर ऑफर आपके शहर में, आपके गांव में आ गया ऑफर लेके। ए भैया, का लाया हा? बैठ जाई भाभी। तोरा चोर लाग बाया। बैठ जाई। हाँ, हाँ, बैठ जा। कहा तई एमा ले आए ही कूपन खोले, ऑफर है। अच्छा, का ऑफरवा है? ऑफरवा में आज चांदी के पायल है, सोने के फुल्ली है, झुमका है, हार चांदी है। सोना ऑफर में मिले लाग अब कूपन। और ना, जिम्मी चू साड़ी है, बनारसी साड़ी है, चांदी के पायल है, हर एक सामान है। का लखत आ भैया बहुत गौर से? असल बात भौजी बहुत गरमत रहन, तोरे घर में के के है? हमरे घर में केउ ना है ना, काहे तू पूछत आ, का तो चोर ओर त ना बाटे तू? नाही भौजी, गर्मी लागत या, हम कहे चला अंदरवा बैठी। नाही, हमका लागत है आजकल बहुत चोर भरत रहना, ठीक है, ड्रोन कैमरा उड़त है, चोर भरत रहना, आ तोहरन की नाई पखंडी चोर निकलत है एक से एक चीज लेके। नाही भौजी, ऐसा बात नाही ना। तू हमका चोरे लागत है, तुहारी बगल का लखत है? कुछ ना, गर्मी लागत रही, हम अंदर बैठे खातिर कहत रहे। तू एक काम करा, हियां से हट जा, निकल ला, भागा हियां से लेके, नहीं तो एक बेर सब ना। ले, भागा हियां से। बोला। हटा। अरे का भो दीदी, का भो? ये देखत है, चोर आए हैं, चोर आए, इधर उधर ताकत है, घरे में पूछत है। अरे दीदी, ए नहीं हमरे घर आ रहे हैं, लूटा ए नहीं। कहाँ लूटे रहे, का भौजी बतावा? तू आरी बगल लग के कहा था, कहो भौजी, एक ही रास्ता बाटे, रास्ता उस्ता काहे भी न पूछत है? असल बात हम बेचत रहे सामान। सामान उमान तू ना बेच। ए, रात की, रात की तब भाग ले यहाँ से। भागा। कौनो बहिनी कुछ चोरी उरी तो नहीं करे? नहीं, ही बैठबे भाने, लेकिन ताकत रहा बहुत गौर से, और लगतो रहा कहता है तोरे घर में केउ ना है ना। बतावा, दहिजरू के नाते आए हैं यहाँ कूपन लेके बेचे। बतावा ले भाई, तब से फंस जाइत मेहरारू देख के फुसलाई लेतेन। सही कहत है, बतावा, ऐसे चोर होत है ना, ऐसे है ना आया हमन। केउ कब दुआरे खड़ी ना होए देवा करा, ना तुहिन ना हमहिन। और का बात सही कहत है दीदी, का करे, अब उहे जमाना चलता, चोर भरदरान हा बहुत। खूब भरदरान है, जब कुछ ना पावत हा ना, मुंह न कान निकाल के सुंघाए देता हा, सब का एक लाइन से मार डावत हा। हाँ, सही कहत है। चला दीदी, हम जाई अपने घरे, देखी ना, तू हाँ, अपन घर लगा। हाँ, ठीक है, घर छोड़ के तो जाओ जिन। का सो? और कतो कुछ कमाई धमाई भई कि नहीं? नहीं यार। वह पुरौना में लियाई चलता, बहुत मनई है। नाही, अब देखा टाइम ओवर होइ गया है, अब आज हमका पहिले खुद द्या। का लेबे अबे यार, कुछ कमाए ना होत है उतना। देखे हुआँ झटके यहाँ होती, तो कैसे? एक काम करा, 500 देब, ज्यादा न देब। जौने दे दे, कौनो हमका तोरे साथे फरुआ चलाए ना आई। बिल्कुल। जा। ठीक है, और ऐसे कस्टमर रही है तो बताया। बिल्कुल, बिल्कुल। फोन नंबर वो बा ना हमारे? हाँ, हाँ। फोन कर दिया। एक चीज जान ले, आदमी के लिए कम जाया। भौजी-औजी ज्यादा फंसी हैं ये सब चीज ले में। ठीक है, जाते हैं।